सबसे पहले आप अपना नाम बताइए। हमार नाव तो मैलू है, लेकिन हमका प्यार से सब मैलू कारीगर कह के बुलावत हैं। अब कोई कोई तो हमका मैलू दादो कह के पुकार लेत है। और रह गई आपके बात, तो आपके इच्छा के बात, जौन आपका नीक लागे तौन हमार नाव लेके पुकारियो। मैलू दादा, वाह क्या नाम है! लेकिन मैलू दादा, ये बताइए कि आपका नाम मैलू कैसे पड़ा? आप लड़िहन मैल लगाए रहते हैं क्या? नहाते नहीं हैं? अरे भैया रुका रुका रुका, अरे ई तो सिर्फ शुरू के ट्रेलर है, पूरा मजा तो वीडियो मा है। लेकिन पूरा वीडियो देखे से पहले अगर ई चैनल पर पहली बार हो तो ई राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लिया जाए और लाइक भी कर लिया जाए और कमेंट में यहाँ जरूर बतावा जाए कि यह वीडियो तुमका कसत लाग। अब लेव जाओ झोंको, वीडियो के फुल मजा लेव। नमस्कार दोस्तों, मेरा नाम है मुरचान आनंद और आप लोग देख रहे हैं भका भक न्यूज चैनल। तो दोस्तों, आप लोगों का बहुत बहुत स्वागत है हमारे इस भका भक न्यूज चैनल में। कहते हैं कि मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है। मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, और पंख से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है। जी हाँ दोस्तों, और ये बात मैं वैसे नहीं कहता, इसका एक रीजन है। जैसा कि आप लोग जानते ही हैं कि अभी कुछ दिनों पहले भारत ने चंद्रयान 3 की सफल लैंडिंग चांद की सतह पर करवाया था, जो कि लैंडिंग के साथ साथ 14 दिनों तक तरह तरह की खोज प्रज्ञान रोवर ने किया था। लेकिन अब चांद पर रात शुरू हो गई है, इसलिए विक्रम लैंडर और प्रज्ञान रोवर को नाइट मोड यानी कि सुला दिया गया है, क्योंकि इसमें जो बैटरियां लगाई गई थी वो सोलर पैनल से चार्ज होती थी। लेकिन अब चांद पर रात शुरू हो गई है, तो अब वो बैटरियां चार्ज हो नहीं रही हैं, इसीलिए प्रज्ञान रोवर और विक्रम लैंडर को नाइट मोड में रखा गया है। लेकिन हमारे वैज्ञानिकों का कहना है कि 22 तारीख को जब फिर से वहां पर दिन निकलेगा चांद पर, तब हमारा विक्रम लैंडर और प्रज्ञान रोवर हो सकता है दोबारा फिर काम करने लगे। लेकिन किसी कारणवश अगर प्रज्ञान रोवर और विक्रम लैंडर ने दोबारा काम नहीं किया, तो उससे निपटने के लिए हमारे देश के महान वैज्ञानिकों ने दो ऐसे कारीगरों को चुना है जिसको चांद पर भेजा जाएगा और वहां पर जा करके उस विक्रम लैंडर या प्रज्ञान रोवर में जो भी खराबी आई होगी, उसको वो लोग ठीक करेंगे। आज मैं उन्हीं लोगों से आपको मिलवाने के लिए लाया हूँ, इसलिए आप लोग भी हमारे साथ बने रहिए, आपको काफी आनंद आएगा। तो दोस्तों, अब हम उन अपने देश के महान वैज्ञानिकों और उन दो कारीगरों से बातचीत शुरू करते हैं। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। तो हाँ कारीगर जी, सबसे पहले आप अपना नाम बताइए। हमार नाव तो मैलू है, लेकिन हमका प्यार से सब मैलू कारीगर कह के बुलावत हैं। अब कोई कोई तो हमका मैलू दादो कह के पुकार लेत है। और रह गई आपके बात, तो आपके इच्छा के बात, जौन आपका नीक लागे तौन हमार नाव लेके पुकारियो। मैलू दादा, वाह क्या नाम है! लेकिन मैलू दादा, ये बताइए कि आपका नाम मैलू कैसे पड़ा? आप लड़िहन मैल लगाए रहते हैं क्या? नहाते नहीं हैं? ए, ढंग के यार सवाल पूछे को तो पूछो, नहीं तो तुम्हारी वो कैमरा है ना, सब चुरकुन कह के धर देब, बताए दी था। अरे मैलू जी, आप इतना गुस्सा क्यों हो रहे हैं? मैंने तो अब केवल आपके नाम की वजह से पूछ लिया। चलिए ठीक है, अब नहीं पूछेंगे। अरे साहेब, तू इका जानत नहीं हो, यो सार बहुत थर्जिया मनई है। यो सार पिटिर पिटिर हमेशा बोले करत है, एके मुँह मा जबान नहीं है, बिल्कुल कार कौआ बच्चा बैठा है सारे के। ए, सैगर कबिलाई ना बोको ना, नहीं तो 76 के केस मा लिखवेबे, बस जिंदगी पलीत होई जे थाने में, बताए दीत है, नहीं तो अपने मामले से मामला रखियो, हमरे मामले में टांग ना अड़ियायो। देखियो साहेब, देखियो सार को मैं बात करत है। अरे इनका को बतावे, अरे ई लौंडिया हुए का तो हमका 76 के केस मा लिखाए दिया छेड़छाड़ के मामला में है। अरे यार, हम आप लोगन से बात करे के लिए आए हैं, आप लोग यार आपसे मार करे लेत हो। तुहिन जुझ कराए रे ससुर, तुहिन ढंग के सवाल नहीं पूछत है, वही मारे मार होन जात है। ढंग के सवाल पूछे को तो पूछो। अच्छा अच्छा, ठीक है मैकेनिक जी, ठीक है, गुस्सा मत होइए। चलिए ये बताइए कि आप जो चांद पर जाना चाहते हैं, उसके लिए आपने क्या तैयारियां किया है? सुना है कि वहाँ पर ऑक्सीजन नहीं है, आप बोलेंगे तो आवाज भी कोई नहीं सुन पाएगा, इसके लिए कोई तैयारी आपने किया है कि सांस वगैरह वहाँ पर कैसे लेंगे आप लोग? हाँ, ओकर तैयारी तो पिछले एक महीना से हमार चलत है। सब मेर के तैयारी हमार पूर हो गई कि वहाँ का करे के, का रहे के, कस के सांस ले के, सब मेर ट्रेनिंग हम पास हो चुके हैं। अच्छा अच्छा मैलू जी, तो हमारे दर्शकों को भी बताइए कि आपने क्या क्या तैयारियां किया है। ओके लिए तो सबसे बड़ी तैयारी हमारी यही रही है कि हम हाइड्रोजन पीत है और ऑक्सीजन के यहाँ फेंकित है, समझो? क्योंकि अगर मान लो हुआँ एलियंसो भेटाए जाए और हमार हुआँ शादी ब्याह अब अपने बिटियन से जो कराई दिए, तो हम भला हुआँ रही तो ली आराम से थी। यही मारे हाइड्रोजन पिए सीख लेनी है और ऑक्सीजन का हम फेंकित है। अब आदमी से उल्टा कर देने मामला कहीं। बधाई हो मैलू दास जी, बधाई हो, बहुत बड़ा काम कर दिया आपने। अच्छा, अब ये बताइए कि आप वहाँ पर खान पान के बारे में क्या क्या तैयारियां किया है? आप खाएंगे क्या वहाँ पर? देखो, सब कोई जानत हो कि चांद पर पानी तो है नहीं, यही मारे कुछ अस तैयारी किया है, इन मेर खाना खाइब, अतरा गरिष्ठ भोजन, जो कि देर से पचे, कि टट्टी ना लागे। जानतो काहे कत्ती? अगर मान लो हुआँ टट्टी लाग गई, तो शौच करे कत्ती पानी कहाँ पइबे? यही मारे हम एक दोसर आइडिया निकाला है, वो का खइबे? जानतो का होए? वो होए बजड़ी जौन आवत है पौन इंच के, ओके भात और मौरन के दाल और चाहे वही के करायल, यही का खइबे। कि मैं खाए लेबे एक चक्कर, तो कुछ दिन वो पची ना, और जब पची ना, तो हमरे बेर बेर टट्टी ना लागी। हाँ? वाह, क्या बात है मैलू जी, वाह। अच्छा तो मैलू जी, अब हम आपसे इतना ही बात करेंगे, अब हम दूसरे कारीगर से भी बात करना चाहते हैं, ठीक है? तो हाँ कारीगर जी, आप भी अपना नाम बताइए, क्या नाम है आपका? हमार तो नाव है सूड़ा, सूड़ा लाल। सूड़ा? लेकिन आपके पास तो कोई सूंड नहीं है, फिर आपका नाम सूड़ा लाल कैसे है? अरे यार, अब ई का हम कसकै बताई कि बचपने में यहाँ हमरे सूड़ा वाले कीड़ा पड़ गए रहे, तबहिन से लोग हमका सब सूड़ा लाल कहे लगाई दिहिन। अरे सूड़ा जी, आप उधर क्या बोल रहे हैं? जो भी बोलना है हमारी इस माइक में बोलिए, ताकि हमारे दर्शक भी सुने, ठीक है? हाँ तो सूड़ा जी, आप ये बताइए कि आपके सूंड भी नहीं है, फिर भी आपका नाम सूड़ा कैसे पड़ा? हाँ तो ओमा कौन बड़ी बात होइ गई? वो हमरे साथे जौन एक वैज्ञानिक खड़े हैं पीछे, उनका नाम है झींगुर। तो का वो साची माना झींगुर होइ जाए तब भी मनिहो कि उनका नाम झींगुर है? चलिए ठीक है सूड़ा जी, हम मान लेते हैं कि आपका नाम सूड़ा ही है, लेकिन सूड़ा जी आप ये बताइए कि आपने क्या क्या तैयारियां किया है? आप वहाँ पर क्या खाएंगे, क्या पिएंगे, कैसे रहेंगे आप वहाँ पर? देखो, हमार खाए पिए मा तो ज्यादा इंटरेस्ट है नहीं, यही मारे हम एक धांसू आइडिया निकाला है कि खाली हम नाश्ता पर जिंदा रहबे चांद पइहाँ। जानतो काहे के नाश्ता करबे? कटहर के बरिया खइबे, वो देर से पचत है, कि मा टट्टी मैदान हमरे हाली लागै ना, ठीक है? ये देखो, कटहर के बरिया खा के जिंदा रहिहैं, देर से झाड़ा लागे मारे। अरे ससुरऊ, देर से टट्टी लागे मारे कटहर के बरिया काहे खइहो? आधा लीटर तारकोल गरमाए के सबेरे सबेरे न पी लीन किहो हुआँ, बस बढ़िया भरतू होइ गई हो, कबहू टट्टी ना लागी, ससुरऊ नहीं कहे। अब तुम का हमरे मामला मा टांग अड़ियावत हो, हैं? कहाँ अड़ियावत हो टांग हमरे मामला मा? भगवान करे कि तुरे टांगे मइहाँ आधा आधा किलो के हाइकल सूड़ा पड़े, बस सरो तुहार दोनों टंगवा बेकार होइ जाए, कटौझिन का पड़े। बस दूसरे के मामला मा टांग अड़ियाव देहो छोड़। अरे यार, आप लोग तो आपस में ही झगड़ते रहते हैं, कुछ बात ढंग से करते नहीं, बस केवल झगड़ा करने लगते हैं दोनों। शांत रहिए दोनों जने। तो हाँ सूड़ा जी, अब आप ये बताइए कि जब आप चांद पर जाएंगे तो वहाँ पर जो विक्रम लैंडर है और प्रज्ञान रोवर, अगर मान लीजिए कि उसमें कोई खराबी है तो आप उसको खोलने के लिए औजार क्या क्या लेकर जाएंगे, जरा बताइए हमारे दर्शकों को। देखो, औजार तो हम लेके जेबे एक ठो 5 किलो वाला घन और एक 13 खानी वाली रिंच और चार पाँच ठो पाना और 10-5 के जौन एक आवत है वो रिंच, ओका लेके जेबे। बस इससे सारी समस्या हम हुआँ हल कर लेबे, बाकी रही तो अपने दांते से खोल लेबे। देखियो झींगुर भाई, देखियो, इन्हीं सारेन का तैयार करा गा है। अरे हुआँ घन सारे लेके जइहें का हुआँ छत भर्रावे क है का? सारे मुहंगड़ है पूर, बेकार होइ जी हमार लोगन के मेहनत लागत है। यार लागत तो यही बतिया हमहू कही है कि सारे सब किए कराए पर जनो पानी फेर दे हैं। अच्छा, इसका मतलब ये हुआ कि आप लोगों ने चांद पर जाने के लिए सभी प्रकार की तैयारियां पूरी कर ली है और अब कोई कमी नहीं रह गई है। हाँ, लगभग। अच्छा तो ठीक है, अब आप लोग पीछे जाइए, अब हम इन वैज्ञानिकों से बात करना चाहते हैं, ठीक है? ठीक है। नमस्कार सर। सर, अपना नाम बताइए। हमार नाव तो झींगुर है, झींगुर प्रसाद। वाह वाह, वेरी नाइस, ब्यूटीफुल नेम है आपका सर। अच्छा सर, ये बताइए कि चांद पर जाने के लिए आप लोगों ने सभी तैयारियां पूरी कर ली हैं कि कुछ कसर रह गई? नहीं नहीं, कसर तो अब कोई चीज के नहीं रह गए है, बस खाली अब इंतजार वो घड़ी का है कि कब हम इनका लोगन का चांद पर भेजी। अच्छा तो सर, आप लगे हाथ ये भी बता दीजिए कि इन दो कारीगरों को आप कब भेजेंगे चांद पर? इनका लोगन का कल सुबह 10:30 बजे के टाइम में भेजब। हाँ, 10:30 है, बिल्कुल करेक्ट रही। ठीक है सर, ठीक है। मैं भगवान से प्रार्थना करता हूँ कि इस बार आप जो इन दो कारीगरों को चांद पर भेज रहे हैं, भगवान इन दोनों को सफलतापूर्वक चांद पर पहुँचाएं, यही हमारी शुभकामना है इन दोनों को। तो देखा दोस्तों, हमारे वैज्ञानिकों का कहना है कि इन दो कारीगरों को कल भेजा जाएगा सुबह 10:30 बजे। इसलिए हम इस वीडियो को यहीं पर वाइंड अप कर रहे हैं, अर्थात बंद कर रहे हैं। अब हम कल फिर मिलेंगे जब ये दोनों कारीगर 10:30 बजे चांद के लिए रवाना होंगे। तब तक के लिए मैं आप लोगों से अनुमति चाहता हूँ। आप हमेशा खुश रहें और मस्त रहें।